आजकल के पतोहियन का जानी कैसे दिमाग रहत है, एक दाएं गोहराए सुनती नाही। ले अम्मा, पनिया ले आयन। झाड़ू लाग गए कि ना अबहीं? नाही अम्मा, अबहीं थोर के बाटे। अच्छा, भैया कहाँ हैं? नाही अम्मा, घरे नाय ना, वे गा हैं अबहीं राशन का हिसाब करे। अब जा झाड़ू लगा लिया फिर। आजकल के पतोहियन का का जानी कैसे काम करत ही, इतना काम हम चलत फिरत कैली। का बा अम्मा, तू काव बड़बड़ात यहाँ अकेले? अरे बेटवा, आइ गया तू, बैठा। अच्छा, कितने के भा भैया हिसबवा फिर? 3000 के हिसाब भा बा अम्मा। चला, मूड़े पर के बोझ तो हटि गवा अब। अम्मा, तोसे एक ठी बात करे के रहन है। कवन बात या भैया, जवन हमसे बतावत हा? 3 महीने के ताईं अम्मा हम बाहर जात ही। सही बेटा, 3 महीने का तू बाहर जात हा? अम्मा, नहीं, मलकिन के ध्यान रखियो, थोड़ा खाए पिए में ढील है ना, यही से कहत ही। अरे बेटा, तू ऐसे कैसे सोच सकत है, अपने पतोह के ध्यान न रख पाए? नहीं अम्मा, हमका तो तोहरे ऊपर भरोसा बाटे पूरा। ठीक है बेटवा, जा फिर तैयार हुआ, नहीं तो ट्रेनिया छूट जाए तोहार। मलकिन, ए मलकिन, बेगवा लाओ जल्दी, नहीं दियर होए। लिया जी बैगिया, न मनबा तो जा फिर। अरे यार मलकिन, काहे परेशान यहाँ, 4 महीना बाद चला आउब। ए जी, जाना थे तोहार अम्मा हमरे ऊपर अत्याचार इतना करत ही। ई मोटकी भतार काटी न जानी काहे हमरे पीछे पड़ी रहत। जाए बेटवा, तो इनके बताई हम। जात ही मलकिन, चिंता न किहियो, खाए पिए जायु, 2-4 महीना में चला आउब। परदेस जाके परदेसिया, भूल न जाना पिया। ए जी, जल्दी आया। मोटका भैंसिया भतार काटो। अरे मोरी माई, अब तो बूढ़ा हमार जीव ले लइहैं। भतार काटो, जा अब टहल करा, अब हमार बेटवा चला गा। घरे के सब टहल कइके जा, घास वास लइके आवा खेते से। ठीक है अम्मा, जात ही घसिया ले आउबे। इनका मोटका को देखा अब हम कैसे टहल कराई थी। इनका चरसा बिगाड़ दिया चरसा। बहुत हमरे बेटवा से आग लगावत ही भतार गाड़ो है। भीख मंगाऊ के बिटियऊ 1 रुपया दहेज लइके ना आई हैं। वही के से निहा दिया है दलिद्रे के बिटिया पसौने का सपन देखे। आई के हियाँ आजादी में पड़ गई, हमरे बेटवा से हमरे आग लगावत हिये। देखा मोटका, अब तोहरे साथे हम का का करी थी। अरे राम हो, करिहइया बहुत पिरातिया है टहल करत करत। आज 5 दिन होइ गए हमरे बनवारी का गए। पाँचे दिन में हमका बूढ़ा मारी डाई टहल कराई कराई के। हमरे बनवारी तो अबहीं 5 महीने में ही है, 5 महीने में तो बूढ़ा हमें मारिन डइहैं। हे भगवान, का करी का न करी, बुढ़िया बहुत जुर्मी मिल गए हैं। हमार माई बाबू गरीब हैं, ना दहेज दे पाए, त काहे इतना सतावे गरीब के बिटिया का? लाओ अपने बनवारी के लगे फोन लगाए के बताई। हाय माई बहुत सतावत ही, बहुत टहल करावत ही हमसे। देखी का कहत है। हेलो जी, कैसे बाटे? ठीक है? चलो ठीक है, चाहबे करी। हमार हाल न पूछा, तोहार माई हमें चैन से जिए ना देती हैं। बहुत टहल करावत ही, खाना पीना, गोरू बछरू, घास सब लावे के परत है, साथे साथे धनवो काटे जाए के परत है। ए जी, एको मिनट के छुट्टी ना पाइत हम। रात के आराम करे के समय आए तो तोहार माई आधी रात ले गोड़ मिजावत ही। का कहे जी? नैहरे चली जाई? कैसे जाई? भैया का बुलाए ली? तू ही हुआँ से फोनवा कइके भैया का हमरे बताए दिया, आवे लई चले हमका। लेकिन केतना दिन रहबे जाब तो? अउबा तो अउबे। ठीक है, फिर जैसे कहत हा वैसे करब। हाँ जी, रखा फिर, करा भैया के लगे फोन। हमार भैया अइहैं, चली जाब नैहरे। चली जल्दी कपड़ा उपड़ा भर ली। मोटकी, ए मोटकी, काव करत हस रे? आज खाना पानी हमका न मिले? अम्मा पाए लागी। अरे भैया, बिना बताए कैसे चला आया? हे बूढ़ा, हमार भैया आवे, हमका लई जा, जात ही नैहरे। अरे दीदी, आइ गऊ, चली फिर। अरे भगवान, ई मोटकी पूछिस न जाँचिस, जाती है नैहरे अपने भैया का बोलाई के। इतना मंजना बनाना खाना, अट्ठी गोरू बछरू, ने कटिया मूड़े पे, कैसे करब बुढ़ापी बेरे चली जाती है मोटकी। अरे दुलहिन, कहाँ जाती है? जात ही नैहरे, बूढ़ा सुनियो ना। अरे दुलहिन, कहाँ जाती है? टहली के दिन आवा है। और कइ लिया बूढ़ा जुलुम हमरे ऊपर। तने करत रहे, उतने जुलुम, उतने छुट्टी न पाई। जात ही नैहरे बूढ़ा भोगा। पतोह कदर न करे, वो ऐसे भोगे। रहा बूढ़ा फैले। जात ही, हमरे बनवारी अइहैं, तब है आओ। चला भैया फिर। ठीक है अम्मा, चलत ही, पाए लागी। हे भगवान, इतना जुलुम अपने पतोह के ऊपर आज न करे होइत, नैहरे न जात। बड़ी गलती है। अपने गोड़े पे कुल्हारी हमहिन मारेन। अब हमारे आँख खुल गए। दहेज का अपने पतोह को कबो न सताऊ। हे अम्मा, न सताऊ तो अब नैहरे हम अब न जा। घरे लगे रहब। अरे हम तो सोचे रहे एक माई छूटत है तो एक माई मिली है, लेकिन अबहीं ले तो जुलुम किहू सासू अम्मा। अब हमार माई भइउ, काहे हम नैहरे जाब, अब तोहरे लगे न रहब। हाँ पतोहू, हमरे लगहिन रहा।